है। हाँ सासू अम्मा, अब तो बताई दो कौन आवे वाला है। थोड़ी देर में हियाँ तोहरे सबहिन का पता चल जाए कौन आवे वाला है। अब जाओ, ज्यादा पंचायत न छाँटो हियाँ, जाइके आपन आपन काम देखो। अरे सासू अम्मा, हमरे लोगन सारा काम कइ लीन गवा, साफ सफाई होई गए, खाना पीना बनि गए। मुला अम्मा हो, फरवा थोरे तो बाटे, और दलिया 1 किलो भिगोए रहेन अपने घरे भरेन का हमरे लोग है। और ओतने में केतना मनई खइहैं तो पता नाहीं केका केका निमंत्रण दे डारे हो। ज्यादा हमरी अम्मा बने के कोशिश नाहीं करो तुम्हरे लोगन, जाओ आपन आपन चूल्हा चौका देखत जाओ, ना पता लगे कुकुर बिलार सरफा कइके बैठ जाए। जा, जाओ तोहरे सबही, जाइके आरती के थरिया उरिया सजाओ सब बढ़िया से। अब इंतजार के घड़ी खतम होए वाला है, जेका आवे के रहा, उ आवे वाला है। और ज्यादा पूछे पछोरे कौनो काम नहीं ना, जा, जाओ सब जनी, जाओ अपन थाली वाली सजा के तैयार कर जाओ सबही। गोड़ ओड़ धोए के बढ़िया इंतजाम कइ लिहू, फूल के थरिया निकाल लेना हुए बक्सा मा से, ओका धोए के सफाई के बढ़िया तैयार किया रहा। ठीक है अम्मा, हमरे लोगन जाइत है, और जब मेहमान लोग आइ जइहैं तब यहीं से आवाज दइ दिहू, काहे से घरे में रहब जरूरी है। हाँ, हाँ, जाओ सबहन, हम बुलाइ लेब यहीं से। और लोला लाल का नानी लोग, काने में ठेठी दइ दे ना बैठत जाओ कि चिल्ला चिल्ला हमार गटई फाट जाए, तोहरे सब का सुनाई न पड़े। ए प्रभावतिया। अरे हमार दीदी आई गऊ। अरे हमार दीदी लोगन, आप लोगन का हमार बहुत बहुत नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अब आवा दीदी, बैठत जा। अरे प्रभावतिया, कहाँ बैठी रे? तोहरे मूड़न पे बैठ जाई हमरे लोगन? एक ही दुगुल्ली भरे खटिया के डारे है, और कहाँ कहे बैठा, और कहाँ बैठ जाई रे? कहाँ बैठे हमार पूरा फैमिली? तोहरे मूड़न बैठे का? अरे बाप रे बाप, हमार बड़की जिज्जी बस्ती वाली तो बहुतै गुस्साइ गई। अरे नाही रे दीदिया, अब्बे देखा अपने पतोहियन को बुलाए के खटिया मचिया हम कुल बिछवाई देई सकी। खटिया उटिया थोड़ो कमी गया रे बा। और दीदी सब ठीक है? अरे दीदी, सखौना वाली दीदी सब ठीक है? और दीदी, गोसाईगंज वाली दीदी सब ठीक है? और तबीयत पानी ठीक है आप लोगन के? हाँ बच्ची, हमरे लोगन का तबीयत ठीक है। अरे तोर तबीयत ठीक है कि नहीं? अरे दीदी, हमका का होए? अरे हमार कुल पतोहिया बहुत लायकदार हैं बहिनी, बहुत हम खुशनसीब रहेन जौन अइसन पतोहिया पाएन है। अब बहिनी हर दूसरे दिन तीसरे दिन बुकवा पीस पीस वो मिजाई खुनाई करत ही और खोपड़ी बहिनी एक एक पौआ एक एक पसर तेल बहिनी हमरे रोज कचकचावत ही कुल। अब बहिनी का करी, अपन इज्जतिया तो बनवहिन का परे बहिनियन के अगवा। कह दे हमार पतोहिया बड़ी नालायक है, तब हमरे बेइज्जती होए। अरे जिज्जी, आप लोगन के आशीर्वाद से कौनो कमी नाई ना। और पतोहिया हमार बहिनी बहुत बहिनी सेवा करत ही, आर्डर पे आर्डर जमाए रही थे और तुरंते कुल मिला दौड़त ही बिगवाया। का रे प्रभावतिया, खड़े खड़े कुल हाल चाल लइ लेबे, आय? मने कि हमरे सब तो कहूँ उठे बैठे के जगह नाई देबे, ना खटिया मचिया जब व्यवस्था कराए है, ना पानी पपहा के। ये हमरे लोगन के बेइज्जती कराए ताई बलाए रहे रहते। न स्वागत, न सम्मान, न पानी पियाओ, न खरमिटाओ, बहिनी कुछो ना है। केवल बैठा बैठा पता नहीं कहाँ बैठ जाई। खड़े खड़े कुल पूछत हई, नाय कहत हई कि लाओ खटिया नीचे पहले बिछवाई देई, आरती वारती उतरवाई देई, और जौन बा गोड़ सोड़ धोवाई देई, एके कुल के सुधि नाय इनके। अरे काहे ना होए हमार दीदी, काहे ना होए? अरे बलाई के बा पतोहियन किया, अब देखा कैसे भागी भागी आवत ही पदनवा भूत यस। अरे बहिनी, हमरे बस्ती वाली दीदी बहुतै गुस्सैल हैं। हाँ, बहुत गुस्सैल हैं। अरे, अरे प्रभावतिया, जल्दी से खटिया उटिया बिछवाओ, नाहीं तो अब बस्ती वाली दीदी गुस्साई जइहैं तो तोरे धरत थामत ना बने। बस दीदी बस, अब्बे बलाई पतोहिया की है, रुकत जा, रुकत जा। कब से ई खड़े खड़े चोकरे तो भैंसियन की नाय। बलाए बलाए हमरे सोन का यहाँ खड़ी कइ लीस और खड़े खड़े कुल हाल चाल पूछ के इस विदा कइ दिए। बतावा ये कर। अब फोन कइ कइ के मारे रही, जीव पागल कइ दिए रही। ना हियाँ कौनो स्वागत और ना आदर, हमरे सोन के बेइज्जती होती बा, बेइज्जती। अरे तीनों मिली कहाँ धस जात गए रे? ले आओ जल्दी से आरती वारती सजाई के थरिया वरिया। लाओ जल्दी से गोड़ वोड़ धो हमरे बहिनी लोगन के। अरे मोटकी छोटकी, अरे कुल मिला आओ, दौड़ के आओ। आई गए, आई गए सब रिश्तेदार है। लाई था सासू अम्मा। पापा, पापा, हमरे कुल्ला लागी बा। धस सारे नहीं के, अबहीं तोरे कोल्ला लागे के रहा है, घरे से कोई कोल्ला कह के ना चला रहा है। चुपचाप मारे बैठा रहा, जहाँ बैठा है। हाँ, बोला काम ना है ना, अबे किया कोल्ला मत्ती। पापा, पापा, हमरे जोर से आए बा। जहाँ बैठा है, वहीं बैठ रहा, सारे चुप है। वहीं रोके रहा, कोल्ला मत्ती। लड़का बच्चा है कि सब तमाशा पैदा भा है। आफत करे रहा थे, जहाँ जाते तहाँ। पापा, पापा, हमरे चुच्चू आई है। चुपाई माई बैठा रहा सार, हाँ, अब किया सो, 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 सा। जब देखा तब टट्टी आई, कुल्ला आई, मोते आई, सारा दिन ये नाटक बने इनके सब का। पता ना लड़का है कि का जानी का है, दिन भर खाइए, दिन भर हगिए, कचर कचर। अरे सासू अम्मा, ई बरतिया तो कुल जुगनुआ खियाए आए बा, गलती से बरतियो अपने खियाए गए लागत बा। अरे लोला लाल का नानी लोग चुप रहत जा, वैसे हमार बड़की दीदी खौहानी बाटी, जौन खटिया में चना बिछावा बाटे दुआरे महारे। जानू चुप मार के आरती करत जा सब जनी, और खौहावा ना। अब बहुत गुस्सैल है हमार बस्ती वाली दीदी, बताई देत है। अब तोरा सबका बतिया सुन के ना और आग बबूरा हो जाइए। अरे ललकी दखिनहिया, तन्ने भला चिन्हत है एन्ने सब केहू? अरे बड़की जीजी, जब तू घरे के बड़ी बड़कवा होई के नाय चिन्हू तो हमरे लोग कैसे चिन्हब? लागत बा ई प्रभावतिया बताइस ना कि हमरे लोगन के होई, कहाँ से आवा जात बाटे। का रे प्रभावतिया, तोर पतोहिया ई काव कहत हई, हम काव सुनत हई रे? इतना भारी बेइज्जती हमार करावत है दुआरे बलाई के। आखिर के हुआ सासू अम्मा, तहार नउआ लई लई के गोहरावत हई? अरे मोटका दुलहिन, जौन सबसे पिछवा बाटी, ललकी सड़िया पहिरे एक चुरकहिया, वह जौन बाटे फैजाबाद वाली हमार दीदी हुए। और जौन वह बिचवा में बाटी, वह गोसाईगंज वाली हमार दीदी हुए। और जौन सबसे अगवा बाटी, वह अकबरपुर वाली हमार दीदी हुए। आई दोनों जौन लड़कवा लइले गोदिया में खड़ी हैं, ये उनके पतोहिए हुए। और कुल बेटवा बेटवा हुए, नाती नतकुत हुए, दमाद दमाद हुए। अरे दैया रे दैया, सासू अम्मा तू तो पूरा खानदानवा बलाई लिहू अपने नैहरवा का एक्कै लागे। कहा भतार काटो, तोरे नैहरवा में पूरा खानदानवा ना आई जाते? आय, तू हमार माई हऊ, जो हमरे खानदान पर चढ़ती हऊ? चुपचाप मार के आरती वारती करा, बताइ दिया थई। और गोड़ सोड़ लेके इनके सबका धोवा, चद्दर बिस्तर कुल, खटिया सटिया लगाई दे कुल बढ़िया से। जब तक हम जिंदा रहब, तब तक हमार सब रिश्तेदार यहीं, बताइ दिया थई। हमरे नैहरे के, हमरे ससुरे के, हमरे बहिनियौरे के, चारों तरफ के, ननियौरे, ममौरे, सगतो के। और ज्यादा लेक्चर बाजी हमसे ना झारा करो तोरे तीनों जनी। का रे प्रभावतिया, तोर पतोहिया तो बहुत टरर टरर करत ही, एन्ने तो जबनिया बड़ी तेज बा। एन्हन के कौनो सहूर ढंग नाई ना, आय? इतना एन्ने मुँह फटी हई रे, इतना मनबढ़ हई कुल तोर। अरे दैया, अब लाग हमरे बुढ़िया का सगलकी बहिनिया हुए, तबे हमरे बुढ़िया की नाय खतर खतर करती बाय। अरे अबहीं हमरे दीदी के चक्कर में केउ जनी पड़ी नाई बाटू, जब फैजाबाद वाली दीदी के चक्कर में पड़ी जाबू ना, तो एका जान लियो, तोरे सबके खानदान सात पुश्त तक नेउत गई है वे। जौन कहा थई तौन करो, जल्दी से आरती सारती कई के बढ़िया सबके गोड़ मोड़ धोई के और नाश्ता पानी कराओ। चला जाओ, कुल मिल अपने अपने घरे चला जाओ। अरे करे प्रभावतिया खिया आवहिन का नाय रहा बहिनी, आई के बहुत पछतात हई हम। पैसा का आदर सत्कार ना ने, दुआरे खड़े खड़े कुल मिला पंचायत करती हैं पुनई मा। इन्हीं खड़े खड़े हमार गोड़ फाट जात बा। या भतार काटो ना, कहा थई खटिया मचिया बिछवाई। ए बाप रे, बुढ़िया तो बहुत खतरनाक बा। और देखे में सब गुरगुज्जी गुरगुज्जी से लागत ही हई। और बोली बोल दे मुर्दा उठ के भाग जाए। आई के फाट परे सब जनी, बतावा, इतना मनई के होकर रिश्तेदार आवत है भैया बाबू लोग। आय, हमरे सब सुबह से वैसे फुर्सत ना पाए, कुच्ची भरे के दिन होत है यार, सुबह भा यार, दोपहर भा यार, रात ही होई है। अब चला इन्हें उनके खातिरदारी करा, सारा दिन माजा सैता बनवा खियावा, और ऊपर से केहू के मुँह ना सोझ रहे। हमार कहा पकड़ के घेंचिया दबाई गई। अरे बड़की जिज्जी माफ कइ द्या, इन्ने के कौनो गुण सहूर नाय ना, नैहरे से तो कुछ सीख पढ़ के इन्ने आए ना रही, निहायत बकलोल है निहायत। अरे बहिनी हमरी कसरा इन्ने गुजर बसर कुल होई गए, ना तो बहुत छिचवा के लेदर होई जात। गुस्सा ना बड़की दीदी, अब सब जनी खटिया में बैठत जा, अब हमार पतोहिया तोरा सबके सार बीत दइहे बढ़िया से। अरे मौसी अम्मा, हमरे लोगन का माफ कइ द्या, हमरे सब आप लोगन का देखे रहबे नाई किहन तो कैसे पहचानब? आज पहली बार तो देखत हई, और इन्ने दोनों देवरनियन के बेचारिन के आखिर बुद्धि नाई ना, इनके सबका माफ कइ द्या मौसी। हाँ प्रभावतिया, लागत बाई तोर मोटकी पतोहिया बहुते संस्कारी बा, बहुते गुणी बाई। अब अन्ने दोनों तो महाय बैलट हई, महाय बैलट, छोटकी और मझिलकी। चल तीनों जन जल्दी जल्दी आरती वारती उतार हमरे बहिनी लोगन के, सबके गोड़ ओड़ धोए के इंतजाम करा, फूल थरिया उरिया निकाले हो कि ना? आरती वारती उतार ले जल्दी से। जी सासू अम्मा, उतारत हई। ओम जय मौसी अम्मा, ओम जय मौसी अम्मा, तोहरे सबके स्वागत, तोहरे सबके स्वागत करे मोटका जीजी। ओम जय मौसी अम्मा। जब तू आयु दुआरे, हम सब चौंकि गयन, हो मौसी, हम सब चौंकि गयन। फाट परी है पलटन, फाट परी है पलटन, अब कैसे गुजर होए। ओम जय मौसी अम्मा। लड्डू पेड़ा जलेबी सब तुहका अर्पण, हो मौसी सब तुहका अर्पण। अब तौ हमरी सासु के, अब तौ हमरी सासु के और बढ़े रुतबा। ओम जय मौसी अम्मा। हाँ, ए पतोहिया नीक है हमार, ई गुणकारी है, सहूरदार है। अब बाकी वन्ने दोनों तो बैकल हुए, बैकल। अरे चला बहिनी, मोरी बहिनी खुश तो होई गई मोटकी से। ए मौसी, जवन भूल चूक भय होई हमरे देवरनियन से, ओका माफ कइ दिहु मौसी। अबहीं कुल छोटिन है, अबहीं नाय कुछ दुनियादारी का समझ है इन्हने का। ए छोटकई मौसी, वे बड़कई मौसी, वे मझलकी मौसी, कहो सासू अम्मा, अरे नानी हुए, आए सासू अम्मा। हाँ रे मोटकी, ये तीनों जनी मौसी हुए, अब हमार अम्मा हुए, तोरा नानी सास, नानी सास। दुइ चार जने का और लियाइ ले होत टोला मोहल्ला के। अबहीं तो इतने जने आ हैं, कम ना हैं बहिनी, बतावत जाए सब जने। जौन आगे हियाँ खड़ी हैं दुइ ठौरी, वह सब मौसी के पतोहे हैं, लड़िका लइले खड़ी हैं, और दुइ ठे मौसी हैं, और जौन बाटे बिचो हमार अम्मा हैं, जौन करिया करिया चश्मा लगाए हैं, एक ठी चुरकिया बान्हे हैं। पूरा क्रिकेट का टीम पैदा कर लीन रहा का लागत है बूढ़ा की अम्मा। बतावा ले, इतना सारा बहिन, अब भाइयो हैं 8-10 ठुरा। अरे प्रभावतिया, बनवाई ले, बनवाई ले, सैगर का नाश्ता पानी बनवाई ले। अब चार ठी समोसा लाए है तोर पतोहिया, इतने में का होए? इतने में तो हमार छोटका नतिया नकिया से सूँघी जाए। सैगर का बनवा ले रे, तनी भजिया सजिया बनवाई ले, पूरी पराठा बनवाई ले, पकौड़ी कचौड़ी बनवाई ले, समोसा समोसा ढेर का बनवाई ले, सैगर का बनवाई ले रे। इतना कुल्ले लड़के बच्चा हैं तो सब खइहैं ना। हाँ, हाँ, माई लोग, सब बना रखा है, तोहरन खातिर तो मरी मर बनाई है हमरे सन सुबेरे से रची रची, जैसे लागत है साल भर के उपवास ही सब यहाँ हैं। बतावा बहिनी, हमार देहिया सुलगत बा देहिया, जानू। बतावा, एक जने ना, दुइ जने ना, तीन जने ना, पूरा परिवार भर फाट परा है, लेहड़ भर। गौती माई छावल लइके आ हैं सब जनी, किच्ची बिच्ची अंडा डोइया सब। सारा दिन वैसे नाही फुर्सत मिलते, ऊपर से नहु सोना के 72 जने फाटी परा हैं। अब चलो, इनके 10 दिन 15 दिन सेवा करो, बना बना सबका पिलाओ। अरे बहिनी, अपने पतोहियन से रचि रचि के खाना बनवाए है, रचि रचि के सुबेरहिन से जुटी हैं तीनों मिला। अरे बहिनी, पतोहिया तहार तो बड़ी आज्ञाकारी लागत हैं, बड़ी सुंदर हैं, गोल मटोल। बस दीदी बस, अरे आप लोगन के आशीर्वाद है कि हमार पतोहिया इतनी नीक मिली हैं, गुण सहूर वाली मिली हैं, बैकल नाय हैं कौनो। हमारा खूब सेवा पानी करत ही बहिनी, रोज दूसरे दिन तीसरे दिन बुकवा पीस पीस स्लिप लगावत ही, और जितना दिन तोहरे सब रहबा, तोहरे सबके बहुत खातिरदारी सेवा पानी सब बहिनी करत जइहें, बुकवा सुकवा सब लगावत जइहें। बस बस बुढ़ंचा, वही ताई हमरे सन पैदा भए हई, सबके खातिरदारी करे ताई पूरी जिंदगी। अब बहिनी मूड़ दे करत जइहें तोहरे लोगन के, खोपड़ी ओपड़ी में तेल ओल मीत दइहें, ठोक ठाक दइहें, एक एक पसर लइ ले, सबके थकान सकान मिट जाए, जौन सब जन इतनी दूर से आए हो। हाँ, हाँ, बुढ़ंचा सब पैदल अउबे किहे हैं, ठेलत, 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 जौन इनके सबके हाथ गोड़ पिरात बा, हमरे सबके तो कुछ पिराबे नाहीं करते।